का करत हो? बैठा है ना, और का करी? तो चलो का कर्जवा ले आई तो हुआँ रे गाड़ी खींचे कहिस कि काल अइबे खींच ले जाबे। के कहा? के कहा? एजेंसिया वाले और के कहा? गएन है जोते भागत आएन है। चलो ले आई, उतना पैसा बाकी है, सब देते नाहीं। तो तू सीजनवा भर कमाए जौन का किहो? अरे तो उधार बाढ़ी होइ जात है, जनते हो, जोताई में के पूरा पैसा दे देते हैं। कुल उधार है भाई। कुल नाहीं है यार उधार, लेकिन है उधार भाई, 1.5 लाख रुपया है। हम का करे जाई? तू का करे जाबो? तब? अरे वो कुल बहुत दूसर मेर आदमी है यार, टेटाई लागत है यार, तहीं बस सथवा रहबो तो सहारा रही। तब का करे काम किहो रहा, जब जौन आदमी टेटाई कमवे ना करो? तो तू काहे यस बतुआत हो यार, जब भाई हो तब? अरे तब भाई होई तब जाई गर्दन कटाई दी तोहे खातिर? नहीं, चलो ओका ले आओ जे, चलो। जाओ, चला जाओ, हम ना जाबे। नहीं यार, चले परी, बात काहे नहीं समझत हो यार? फालतू में यहाँ। अब भाई खाना वाना नहीं खाना, अबे तो रहिबो। खाना वाना कुछ नहीं खाई, पहले चलो पैसा लेके आई, हमहू तो नहीं खाएन है। अब ये जोत के उतहन ट्रैक्टरवा खींच ले जाए, बेइज्जत हो जाबो गंवा पे। का बेइज्जत हो जाबो? का हो जाबो? हाँ, कितना इज्जतिया है जौन बेइज्जत हो जाबो? इज्जतिया है? अरे सब काव कही कि ट्रैक्टर लेके आए रहे, वो कही तो कहा करी। अरे तो जब है पैसा तो चलो मांग लाओ जे भैया, काहे हमें काम करत हो? चलो भाई, और का, जाबे ना आए रहन, मगर अब चला, चला। चलो आओ चली। अरे यार, ये रास्ता बहुत खराब। नहीं, जोखन के ले ली पहले। जोखन के ना चलो पहले। तब कहाँ? पहले चलो ओकरे हियाँ, रमलिया के। नहीं, रास्ता में पहले ही नहीं ले। परेशान मनई है, कहना है बाद में आवते हो ले लिया जाए। चबिया ले लो भैया। चबिया का करे? जोखन भैया, हाँ भाई। का हाल है? बढ़िया है। कहाँ रहे हो? ठीक है, ठीक है, ऐसे आए ना, एक काम रहा तुझसे तो सुनोई। का तू सुनबो, हम बताई थे लबलबान। अरे भैया से वो जौन तुझसे ले गया ना, हाँ? का? बताओ ना दोस्तवा। पैसो? हाँ। ठीक। हाँ, बाद में दे दिया। बैठो, बैठो। ई केस का हुआ है? का हुआ रे, वह जौन जोते बोए रहे। अच्छा, लेउआ के हो रहा? हाँ, लेउआ के है ना, खेतवा जोते ना, हाँ। और गन्नवा लादे रहन। हाँ। तो वह इन्हें तगादा करे यार, कढ़िया गड़िया हमार खींच जाई। तो बड़ा जल्दी आएगा, तुम्हें कहना थोड़ा रुक के आयो। नहीं बाबू, जरूरी है, पैसवा दे दियो, हम जोर के बताई थे कितना। हाँ, जोरो कितना मिनट से करना, का चला है, कै घंटा है? अरे वो जोरे का सीधे सीधा लिखा है, पहले से जोरे हैं, लेकिन तुम्हें दिखाई दिया, देख लियो भैया, 10 बीघा वो लेवा करे ना। हाँ। ओका जोते ना, हाँ, तीन चक्कर मिली गवा रहा। अब यह कुल टोटल मिला के भैया तहार 10,120 हुआ था, लेकिन 10,000 रुपया दे दियो आज। लाओ। अबही तो रहा नहीं पैसा, बाद में ले लेते हो, 2-4-6 महीना रुक जाते हो। चलो हो। अरे, कहाँ चली? अरे, तुम ना है तो का करबो? चलो बाद में। तू का लबर लबर पे लिया? चूतिया घत बात करत हो, क्यों देबे हो तो ना दिए? सही तो कहा था मैं। का सही कहा थे यार, जोते हैं यार, ये मेरे काम ना करो भाई, 6 महीना कहाँ, हमें कल ही काम है दिए, ट्रैक्टरवा खींच जाए बाबू, लाओ पैसा। वही ना है पैसा तो कहाँ दे? अरे यार, पैसा दिए परी भैया, चाहे जहाँ दियो। झगड़ा ना करो बिलान दास, खास मनई हुए, चलो बाद में ले लो। रे, नहीं तो अब तैका चचाहर दिए भी पकड़ के। हरामी साले। लाओ, जोखन लाओ, पैसा दियो। रुक जाओ भैया, 2-4 रुक जाए यार, हमें जरूरी है, पैसा दियो, जोते हैं, फ्री मांगे आए। अरे तो कहाँ ला दीजिए, चाहे डाका डाल दीजिए घर में। चाहे जहाँ दियो, डाका डाल के दियो, चाहे जो हमें पैसा चाहिए, 10,000। अरे तो वही ना है, हमारे लगा, हम देख परी। कहाँ देबे? चाहे जहाँ दियो। हमारे लगे ना है, हम ना दे पाई। 2-4 महीना रुके पड़ी तब हम दे पाई। ठीक है हो, निश्चिंत रहो, चलो। चप्पलवा देखा था, अब तुम्हें चप्पल या भाई के बप्पा। तो झगड़ा कइके पैसा पइबो? तो का तू बिचा बिचा बोला था जब मांगी थे हम? कहा था ना, ये बेचारा तो का करबो? तू अब एक लफ्ज बोले ना, चुप्पे रहो, हमें बात करे दियो। ग्राहक छुड़ावत हो तू और कुछ नहीं करत हो। ग्राहक छूट जाए, चाहे जो गड़िया खींच जाए तब वो ठीक है। वसूलो तब। लाओ पैसा दियो भैया, 10,000। है ना है भैया मेरे लगा तो। अरे दियो यार ना, हमें जाए परी थाने भाई। थाने का करे जाबो? ना देबो तो जाही परी, तब पुलिस आई तब देबो। दुई में एक है, या कि तो दे दियो, नहीं तो हम जाई भैया। ना देबो तो हम इसे डायरेक्ट वहीं जाब। चाहे हमसे भैया जोतायो, चाहे ना जोतायो, हमार भैया 10,000 रुपया दे। देखो भैया, अबहीं हम पैसवा दे नहीं पाए, हमरे है नहीं जोन का। नाही, पैसा दियो, यही लागे दियो। ओमा रीब राब ना है, नहीं तो कहो जाई। दुई में एक बता देबो कि हम जाई थानवा पे, का बताओ? बिगाड़ू, ई काव कहा था यार तोहार भाई? अब काव कहा था? कही था नहीं मानत, हम का करी बताओ? तुम्हें 9,000 लियो जो न दे, जो हम कटाए ना देते हो। अरे तो ले लियो, तोहार पैसा लिया, भागा जाए तो हम कटाए ना देते हो। कैसे 9,000? ये हमसे लेके डेरा ना हो जाए। तू का करे ले गयो भैया? कहीं ना गन्ना दे पाए तो हम कटाए दियो। ससुररिया बरैया नाहीं रहा, तब खर्चा नाहीं लाग रहा हमने। हमें बतायो रहा? तो तुम्हें का बताई, कुल बात तुझसे बताई। सार हम जोतत जोतत मर गए, तो सार ससुरारी पैसा दिया था। दीत ना है, बरैया में लाग रहा रे कपड़ा। अरे यार, बरही कपड़ा लाग रहा है, तो हमसे बताओ तो 9000 के कपड़ा के दिया था। और नतिया जो नहीं रहा। पायो का हो? दे कहीं नहीं। व्यवस्था नहीं पैबो। तब के करवा रहा, कहिस कि वो दिया मोटरसाइकिल, कुछ नहीं दी सार। नहीं भाई, दे कहीं नहीं। नहीं, हमें भाई भैंसा नहीं चाहिए, सारे ते काहे पैसा लेके बिना पूछे हमरे? सार तू जौन कमात हो, कुल पी लियत हो। तब का करी, जब थोड़े कमाए पाए थे, तब कितना तुम्हें बचता ना है, तब दी कहाँ से? पी ही तो खाए यार, गलती क्यों जोते रहे, मोका काहे पैसा अरे तो हमें कौन पता कि ये बच्चों वही मेरे के खाई ले रुपए भाई। कट जाए दो, कट जाए दो, बचे जौन दे दो। हम कुछ नहीं जानी, हमार पैसा जो का करूँ, नहीं देव रहा। हमें नहीं देना, कहीं कि दे दो, वही हम कटवा देबे। कहीं हमार भाई हुए। तो भाई तो होबे करे, कोनो कहे तो हमारे किस्सा है, कहत रहे तो हमें दे दियो, हम दे देने ने। अभी थोड़े जानते हैं कि हम यार करत है। चूतिया साले हरामी। ले लो 1000, ले लो, दियो 1000 दियो। 1000 भाई है ना, 6 महीना बाद मिली 1000। ठीक है, ठीक है, चलो हो। सार 1000वा तो ले लिए दियो। तो कहाँ से दिए 1000 जब भाई ना करे? तो तू काहे तरह चिल्लात हो? लाओ 1000। अरे भाई, एको महीना ना है भाई, 9000 दे चुके हैं यार। तो मोबाइलिया दे दियो। अब मोबाइलिया दे दियो तो हम का करें? मोबाइलिया दे दी तो है। चल परपंच ना कर, और घरे चली देखी। करकच कर देना है तू सार जूता से मारे वाला काम किहो है का, बताई दी था। चलो बे घरा बताई थे तुम्हें, जूता से मरबो की अब पता लागी तुम्हें। साले तब की ऐसे रहा, तब सार गए हुआ पूरा भुजाया है ससुरारी। कुल साला पूरा पैसा सार हुए लगाई दिया था, हरामी साला। अपना खाएन है। चुप्पे रहो, अब तू कहूँ बीचे में ना बोलो, दूसरे घरे चली था। बहुत लेवा खींचा है यार। लाओ, चिरौजी यहाँ चलो देख ली। सुनाओ, अब लबन लबन ना करो तू। का हो? अपने हिसाब से बात करे जी। का बिगाड़ू भाई, का? बढ़िया भैया। जय राम जी। जय राम जी। और का हाल है? और बढ़िया, बैठो। हाँ बिगाड़ू भैया। ठीक है, ठीक है। बैठो, बैठो। बैठो। बैठो भैया, बैठो। आए रहे से तगादा पानी करे ना। तगादा पर? हाँ। अच्छा। वो असल में ये बात है ना कि पैसवा दे नहीं पाए दुइ तीन किस्त, और ओका दिए के है ट्रैक्टरवा का है, काहे से कुल खींच ले जइहें गड़िया भाई, वार्निंग दिया है कि अगर ना देबे कल यहाँ जमा करब, तो गड़िए सारे महाराज उठा, और गाड़ी चली गई तो बड़ी बेइज्जती हो जाई। बेइज्जती तो होबे करी यार। हाँ, तब वह कहते कि जैसे भैया तहार काम किहा रहन हम, और तहार कमावा रहा ज्यादा। हाँ, हमार कमावा तो भैया है ही है। तो हिसबवा हम पहले न किहा हन कि कितना काव है। हाँ, हिसबवा कइ लो भैया, देखा जाए। अब करे ना आए है, 10 पर्ची गन्ना गए रहा मिली। हाँ। और 15 बीघा जौन है खेत जोते ना है, हाँ। लेवा किहा ना है, और ओकरे बाद जौन है तउआ से उल्टुआए रहा पूरा खेतवा। हाँ, पेड़िया जोते रहा। हाँ, तो तू टोटल मिलाए के तहार 15,000 बनत है, तो दे दियो आज। 15,000? हाँ। तो ये तो यार नहीं दे रहा पैसा, जो इनके बरहिया रहन की को बरही रही जानो कुछ रहा इनके ससुरिया। नहीं, थोड़ा ध्यान ना होई, बरही पैसा वो वहीं ले रहा, उनके अरे तो जोखा नहीं। अरे भैया, ये आए रहे, कहा रहे कि भैया वो में पैसा दे दियो, हमरे ससुरारी है बरही। अरे तो तुसे कर्जा मांगे ना भैया, जोताई में कटावे के ना कहना। हाँ। कितना ले गए रहा? 20,000 ले गए। 20,000 ले गए रहा भैया। का कह के ले गए? कह रहे कहीं ना कि वह बरही है खत्ती, 20,000 ले गए ना इनसे। सुनबो, हमसे नहीं बताओ जो तू का लप लप के ले, बताओ तो। ये हमसे बताई ना हाँ। कि हमरे ससुरारी है बरही। हाँ। और भैया हमें 20,000 रुपया कर्जा दे दो। अच्छा। और हमार भाईवा जब आई हिसाब करे, तो वही में कटा दियो पैसवा पूरा। अरे तो तू 5,000 का करो, एक्स्ट्रा दे दियो का? 5,000? अरे 15 भाई। अब कहीं ना जो घटी बढ़ी, जोत बोए का अगर हमार बढ़ी, अगर हमार बढ़ी, हाँ। तो हमार भाईवा जोत दी पैसा। वो करे ते सारे तना हरामी है, सारे ते 9,000 वहीं से ले गई, 20,000 ऐसे कितना सारे ते बरही लगाई। अरे ससुरारी के मामला रहा था, पोजीशन तनको डाउन हो दिया, वैसी भाई इज्जत चला जाई। तब साले ते हमें मिटाए लपटिया नहीं साले हो, देखो जतरा उसे 5,000 सार फादिल लिहा चला गए। हरामी सारे, तब्बे तू घर कार्य में नाहीं जाबे। तब ई बताओ, 9000 में बरही पार होत है कोई का? तुहें हम सार मारी डारब, जो ट्रैक्टर खींच गए तो बाल देब गड़ासा लेके का बताए दी। अरे ससुरारी बरही रहा कि ये एकर सारे ससुरारी तनको इज्जत ना है सारे का, लेकिन सार लबर लबर कूद कूद पता नहीं का, चार पांच ठो सरहज ही वही कहती मरा जाते सार। सरहज खती, अब वस काहे नहीं जाए? वस काहे नहीं जात? हाँ, जब बरही रहा तो जाए परी भाई। अरे बरही रहा तो तू इतना रुपया खर्च कर दिया। अरे नाच करायन, अरे बोला तमाशा, कपड़ा लत्ता, तब नाहीं खर्चा लागत है? पूछो को रुपया दिया था? तू सार नाहीं कमात हो। तो कमाई थे, जौन पीत है, वो कहाँ से आवत है? तो कितना तू पी लिया था? अबहीं गयो रहा सार, 1.5 लाख रुपया काम कइके आयो, तब तो ना एको रुपया दिहो। 1.5 लाख रुपया काम कइके आयन, सपना देखा था, 1.5 लाख के काम कइके आयन। ट्रैक्टरवा हीच के भाई तो जिंदा नाहीं रहा, का बताए? ए भैया, दोनों भाई से जाओ, करकच ना करो, जाओ अपने घरे आपस निपटारा करो। जोत देहे तो हाथ पड़ जाई, मांगे ना आए हो। अब्बे जोत दिया, अब मारी डारत तुम्हें, जोत दिया। ए हरामी बाबू, अगर साले। ना जोतिया तो पैसा तू ही लेबे। पैसा ऐसा हम ना दे पाइबे। ई काहे ना दे पाइबे? हाँ, जोताई का अपन कटवाए लियो। कुत्ता साले हरामी। तो कुछ, तो धई ले साइकिल वाइकिल, मोटरसाइकिल वाइकिल। सार 29,000 खाई गया सार। अच्छा चलो भागो, चलो। तो ना हुए तो 10,000 दे दियो, 15 हो जाई, तो जोत देबे हम। यार, कौनो में कर्जा लइके ना दिया ना भैया, ये रोवर रहे, गोड़ हाथ जोड़ रहे। इज्जत का सवाल रहा हमार भाई, तब का करी? इज्जत का नाहीं रही, देखा तो चप्पल, ये मैंने कहा था 20 चप्पल मारी निकाल के तुम्हें। ये भैया, झगड़ा लड़ाई ना करो अपने घर। चलो सार। जाओ। चलो आओ। लो गड़िया ले ली। ना, गड़िया ना लियो, गड़िया का करे लेबो? जब यहीं गाँव में यहाँ। चलो तब। बहुत गलत किहा है सार तू। का गलत किहन? का गलत किहन? ट्रैक्टर अब खींच जाई सार। खींच जाए चाहे रहा है। बताओ, ससुरारी वाले का दे दिए थे? देख बिलान दसवा, और सबके घरे बेइज्जत ना कर हमें। तो अब ना बोले। तब ठीक ना होई, बात जाने रहे। कौनो बात का मिस्टेक ना होई चाहिए। ढेर पैसा ओकरे हियाँ है, उहे दे दी तब वो पूर हो जाई। 2-4 हजार यार बात से कह दिया। चुप्पे रहो, बोलेउ ना। चप्पल निकाल सारी। जय राम। जय राम। और रामबली, का हाल है? बढ़िया भैया, अपन बताओ, का हाल है? सब ठीक ठाक है। यह निकरे ना तगादा पा। अच्छा। हाँ, वो ट्रैक्टरवा के हमें किस्त जमा करे ना, बहुत जरूरी है। अच्छा, अच्छा। तो और जगह गए, पाई गए, सब दिहीन। मिल गए सबके यहाँ पे? हाँ, बस सिर्फ ही 30,000 रुपया घटत है। अच्छा। तो हम कहेन बस तोहरे दे दियो, बस पूर हो जाए, बस जमा कर दी, का करे के है? तो हिसबवा कइ दी। हिसबवा? हाँ, बताई दी ना कि कितना भई रहा। भैया, तार जो है 10,000 तो वहीं हो गया, जब खेतवा बराबर करवायो रहा। हाँ। रेबलरवा से। सही है। ओकरे बाद ओका जुअतियन, बोयो गन्ना, तब हम ही आयन, हेंगवायो तब आयन। पूरा मतलब तू ही कर लेवा सो किहन, पूरा हम किहन। टोटल मिलाए के तहार 21,500 रुपया हुआ था। 21,500? हाँ, उनके भैया के तो मुँह जबानी याद है, 10,000 तहार रहा, वह बताए ना। हाँ, हाँ। हाँ। तो लाओ, दे दियो, 21 तू दे दियो, 10,000 तू दे दियो। तो 500 छोड़ी दियो। कौन दिक्कत? हाँ, तो वो 500 वही लागे ना जोरे ना, सीधा सीधा। वही लागे का? 21 हम सीधा सीधा कह दे रहे हैं। हाँ? सीधा सीधा 21 कह दे रहे हैं। हाँ। तो ई रहा कि घरा गए रहे एक रोजिया, हाँ, हाँ। तो बिगाड़ू भाई दुल्हन मिली रहा, तो पैसा दे दिया ना पूरा। अच्छा। हमरे के यहाँ पैसा ना आए तो बाकी। तू उन्हें का करे दे दिहो? आए रहे एक चक्कर पैसा मांगे, तो रहा ना आए वही टाइम पे भैया, कुछ बरही वरही के मैटर रहा। वह जब बरहिया ना रहा भैया, तब बरहिया रहा, बरहिया रहा सार। सार कुल पैसा ले गयो हूँ अब ससुरारी। तबने हमें काहे मारा थी सारे तेरे? काहे ना मारी? मेरे खर्चा रहा तब ना। 50,000 सार पूरा ले गयो बरही। सारों में हिसाब किताब है। हिसाब किताब चोदो। बेइज्जत कर डारे सार गाँव भरे बलाए बलाए, कापी लिहा तू, दुनिया पाल भवा सा। हरामी साले। ले सारे, करे हिसाब किताब। ए, बैठो। अरे सार, ओमा और बही लिया रहा। जाओ, ले दियो। बस झगड़ा ना करो भैया, ये बताओ भैया, हमार ना हिस्सा है? जो दिन बोएन हम काहे ए रे मलिया, हमार हिस्सा ट्रैक्टर में ना है रे। ट्रैक्टर में तोहरो हिस्सा ले दो। बारह ही सार, 9000 हुआ है, 20 हुआ है, 21 ही। और तू हो, तू हो दिया वो। हाँ, जब सब बरहीन दिया हो, तो सब बरहीन दिया हो। बरहीन दिया हो। अबही तोहरे ससुराल एको बाजी परा ना है खर्चा, तुम्हें का पता है कितना परा रहा? परा रहा। तोहरे घर नाई लुटाई दी। हरामी साले पूरा पैसा लेके साल लुटाई दी इसमें। अब पावा नहीं कुछ। कहीं से दिए, कहीं नहीं बरही हम। अबे पैबो। जो है, कहीं नहीं कि भाई देबे। दलिद्दर सारे कुछ दे पई हैं, बस जानी थे कितना बड़ा दियन दाता है। नहीं, तोहरे ससुराल धनवान है ना, जानित है, बहुत बड़ा आदमी है। तब्बे गए ना सार खवाई नहीं पाए रहे। अब्बे तुम्हें देहे मोटरसाइकिल तब लिहो। खवाए नाहीं पाए। काव खा रहे हो? हिरन मांगा रहे हो, नाहीं खवाए पाए ना? हाँ। अब तुम्हें काव कही, जौन में बेइज्जत कइके कुल भेजी ना। अब सब बैठा है, कहाँ नहीं चाहिए था? रहाई दे भैया, रहाई दे। आपस के बात। साले ट्रैक्टरवा खींच जाई, एक काम करो। खींच जाए, लाड़ खींच जाए, खींच जाए। ससुरारी वाले से पैसा मांगो। नगद यहाँ जौन मांगी। तब सारे हम ही नाहीं जान पाइत है, 9-10 हजार रुपया के तै नाच करवाई दिहिस। अब मान ली तो 10,000 के कपड़ा दे दिहिस। 35,000 के कंपनी बनाए रहे हैं। सरियारी ना बनाओ ज्यादा हमसे। हाय रे बाप, 35,000 का है? 35,000 का है, और गुजहा दिहन, और माला दिहन गटई का है, तभी नाहीं खर्चा लागत है। नहीं, नहीं। अरे तो कहते तो का बीघा बेच दी, तू हो दे हो। बेच दी। आपन हिस्सा बेच के दे देते हो। हिस्सा काहे बेच डाली? हिस्सा काहे बेच डाली? हाँ। तो सार अब के दी ओका, ट्रैक्टर कैसे भरा जाई? तू जानो, तू अपने नाम से निकरो, हम नाहीं जानी थे कुछ, हमें ट्रैक्टर सैक्टर। तो एक बात इहो बता। और ज्यादा परपंच करबो तो हमार भैया ऐलान कर दियो, छुट्टी होए बवाल, लड़े जाए तू। सारे पूरे हिसाब फार बहाई दी, सब कौन मेरे का हिसाब किताब? तब काहे मारे तू? हम भैया एक चीज सोचन है, अगर हिचे आई, ओकरे पहले अब्बे संझा के एक जने है, थोड़ा ठहर आदमी, जौन देहे ट्रैक्टर, वो अब्बे ले लिया, कह दे, "भैया, किस्तिया भर के ले जाओ ट्रैक्टर अपने घरे।" दे दियो, हमार का हो जाए? हाँ, तो दे दिया। दे दियो। लेकिन ओमा में की एक पैसा फिर नाहीं देब तुम्हें, जौन बेचा ट्रैक्टरवा, कुल धई लेब अपना। लेकिन ई गलत करे हो बिगाड़ो भैया, ई का हो? रमली, चुप पे रहो तू, का गलत किहन हम? गलत काहे ना किया? का गलत किहन? गुजहा बनवाई कुल, जब जानो कि फाइनेंस पर ट्रैक्टर निकरा है तो ओका ना दिए चाहिए। फाइनेंस पर निकसा है, लाड़े निकसा है फाइनेंस पर, हमसे का मतलब है फाइनेंस, फाइनेंस से? अरे यार, सबका छोड़ी सार, अपने बूढ़ा गिफ्ट दिया था यार। तोरे ऐसे जाओ तो, जाओ, तोरे सब जाओ भागो ऐसे। जा बकचोदी करो बहरे, जाओ, जाओ डरे। हरामी साले। जगह जगह बेइज्जत करत है। बेइज्जत करी। हाँ। सारा पैसा सार उड़ाई दिन ले गया ससुरारी, बेइज्जत करी था। लेव कापी कापा, अब चलो वसूलो पैसा। ये हमारा कहता घचवा पकड़ बहाई दी। बे चलो घर तब बताई थे तुम्हें। बिलांदा सब घरे चलो, रोको। घरे का रोकी? तब कहाँ चलबो? यहाँ दे इनके यहाँ देख ली सार। गोबर रखिया। हलावी साले, सारा पैसा लुटाई दी, लइके ससुरारी बेटी चोद। ये हमारा कहते मारी डारी। गोबरा, ए गोबरे। के हो भैया? अरे हरियन अइबो? आइस, आइस। आओ। जय राम। और? जय राम, और ठीक है। का हाल है भैया? जय राम, जय राम। का भा? अरे वह तगादा में निकरे ना, तो सबके हियाँ गएन मिल गवा पैसवा। हाँ। तो हम कहेन कि जाई जौन है गोबरे हियाँ ले आई। तो वह अच्छा, जोतौनिया? हाँ, जोतौनिया। तो लाओ दे दियो। 10,000 की 11,000 रहा दे दियो। तो तू लिखा तो रहे हो, लाओ देखा जाए कै रुपया है। हमारे उतना याद ना है सुतारे से। बतावा तो है 10-11 हजार। निकारो डिग्गिया मा की कपिया। अब डिग्गिया में की का 10-11,000 बताई थे, वो 11,000 हुई। ऐसे कैसे भाई मान लिया यार? अरे तो कपिया घरा भुलाई गए तो कौन दुविधा है? नहीं, हम एका तो ना मानब, तब जाओ लेके आओ। अरे कपिया यार, फिर वह तू बात कपिया घर लेके आओ, हम देखब अपने आँखी, तब मानब। अरे तो 2,000 कम कर दियो, नवे दे दियो। दो ना कम कर भैया। अब लेवा कीचम है, जा भाई, तकलीफ परी भाई। यह मना कहा था, इसे गलुक्का दबाई दी था, लेवा कीचम है। हरामी। लाओ भैया, दे दियो। देहा तो रहे नहीं ना हम पैसवा। मने हमें का पैसवा दिया रहे सारे? हमें का पैसा दिया? गलत करत है ये, मार जाइए। हमें तो नहीं दियो है। मारे पाए के तो खेचा दब्बे। तो हमें कब दिया रहे रे? हमें कब दिया रहा? या छोड़ पहले। का लड़ा तो सार लिहा होबो तू। क्या लिहा होई? तू ही। हिस्से में ना लिहन है। साले हर जगह लिहा रहे तो यहूँ लिहा होबो। अरे 1 रुपया हमें ना दी सी। हम कैसे मान ली? बतिया सुनो तू। हाँ। कहा नौ निकर रहा, तू कहा थो? हाँ। नौ ना आठ निकर रहा, आठ हम जानी थे कि निकर रहा, हिसाब उसाब भय रहा, कपिया में तो लिखबो करो रहा। हाँ। लेकिन कपिया का के ओका ना जाने, लेकिन इन्हें हम 8,000 दिहा हन। केकरे सामने 8,000 दिहा तू? क्या, अब केकरे सामने? नहीं, केकरे सामने 8,000 दिहा? ए, लड़ित रहा है बिलांदा सटो भाई। का हो से लड़का हो? कैसे दे रे? ओकर बप्पा सऊदी है, अकेल हमारी डारा जाबो सार, अकेल लड़का लड़त हो। 8,000 दिए के तो हम वहाँ जाई थान है, पाइन दी 8,000, सब ना तो कहाँ दिहो बताओ हमें, कहाँ दिहो? तोरे घरे दिहन। घरे दिहो? तब का? झूठ ना बोलो ना, सर, हे। चला जाबो साले। हरामी साले लिहो। अरे, ये तो ऐसा सब रहो, सब जौन है बवाल ठाने साले और ही बवाल करावत है हो। बुरा हो जाए ये तोहरे लिए। सार अकियल है, ओकर बप्पा हुआ है, बहुत पैसा कमात है, मार डरिहा सार। झट खा ले ओकर बप्पा। लिहा होबो तू सार। काहे दिहन कसम खाई ली? कसम तू खाई लियो और चाहे मुड़वा काट नहीं धई दियो, लेकिन खाई लिया, बिना कसम नहीं लिहा हन। हुनसे कुल सर यहाँ जुटते, हाँ, हाँ, भले नहीं, नहीं दिए 1 रुपया सार हम। इन्हें कुल मिला के दिहान और भाग जाओ ना, अब बहुत बुरा होई तोहरे लिए। अरे हमें विश्वास है भाई, हम तब तोहरे का? तहार हम नहीं मने कब हम तहार पैसा खाए? अरे ये हमेशा लड़का दिही सी यार, पैसा दिही सी, ये का से जोती थे, हम फोन हुए मिलाए देते, लेकिन अब धरे हुए। झाट भर जोते को थे, इन्हें बुलाई थे, पूछो बुलाई थे कि ना? बलाव तो हइये। तू झांट भर जोताओ, चाहे 10 बीघा जोताओ, हमसे ना मतलब है। तू हमें पैसा कब दिहो, बताओ? वसे ना गुर्राओ, पैसा उ दिहा होई तो हमें विश्वास है, उहो पैसा हुए लेके हो। मने सारे हम तोका चोर बेईमान दिखाई थे रे? अब बताओ भाई। कहाँ लेके जात हो कुल पैसा? अब का बताइए, अबे कहबे तो तू कहबो कि लौटाई दी, तू पर जात हो लड़का, हाँ। तूसे का कही? रहा दो। शादी पैसा दियो, पैसा रहा नहीं दियो, पैसा दियो। पैसा दी यार, हरदम हरदम पैसा, पैसा। तुम्हें दे दी पैसा तब का होती है? कहीं तो ना लिहन बे। और पैसवा दे दियो इज्जत से हमारे पास। कहाँ दे दिए? जब दिहा हुई तो हम नहीं दी। कहीं था ना दिहा है तब का यार, वह बतिया अरे भाई, भाई। हाँ। तै निश्चिंत रहा। तो हम तो निश्चिंत है, हम इन्हें दिहान पूरा। साला ये पैसा लेके सारा ससुरारी साल ले गयो। हम मुँह मूत मारब, जहाँ अगर मिल गए हो, पटक के मारब जुरता, तब बिलांदा सोची ना आया, इहे बचावे। तो हमारे झाट ना उखाड़ पाइबो। अरे सारे झाट उखाड़ी सारे, हरामी सारे। लड़ाओ ना साल लुआ। मने झाट उखाड़े लायक दिखाई था सर, हम झाट। अरे पैसा दे सारे, पैसा दे। फोन जाई सऊदी हक मूत मारबो। झाट उखाड़ ले सऊदी जाए फोन। पैसा दे, पैसा दे। कम हो चाहे ज्यादा हो, पैसा दे दियो बस। मार जाइए भाई, बस समझा लियो का। अच्छा ये बताओ तो कितना बड़ा हरामी है, सुबह सुबह वह निकरे रहे, चकरे घरे गए। ये बता सारे, जब दिहा रहे कुल हाँ हाँ भर लिहन, ई सार नाई दिए तब एहू हाँ हाँ भरी जबरदस्ती। अब भरो चाहे ना भरो, अब कुल जगह जस किहा रहे वो, कि वो अब यह सोचत हो भाई यहू कह दिया भाई, तो इज्जत चली जाए कि हो पूरा पैसो ही खाए है सार। ये नहीं तो हमार भाई हो तही खिलाफ ही, तब ऊ काहे ना खिलाफ रही? खिलाफ? हाँ। तुहसे भाई ने, तुहसे तो बाप खिलाफ होइ जाए, जौन काम करे हो तू। चल तई घरे चल बताई। घरे चल, हाँ, घरे चल घरे। मत पियले हो। चल घरे, मिन्ने निपट लिए, मिन्ने भरे खान सार का भरे। वैसे काम निपट लिया, हाँ। तू काम करवा अपन हो। जहाँ मिल गया चचहर के पैसवा 8000 ले लिया, तोहरे बाप से सूल लिया। तोहरे मुँह में मूत झाट उखाड़ लेबो हमार तो। बाप से अइहे तोहर बप्पा हो, तू हो खा रहे हो दोनों जने। ए! बेईमान सारे हो, जोता ले सार लोग पैसा देख जाए, गाड़ फाटा था सार का है। बिगड़वा रे, यहाँ बताई, तू जवन झाट उखाड़े को अपने ससुरारी जाओ। बिलान दसवा सुन। हाँ। हमार तोर निबाह जो निबाह, अब ना निबाह भरे खाए। हाँ, तो ना निबाह। हाँ, चलते अब घरे, आपन ट्रैक्टर सेक्टर अपने गाड़ी खोज ले। ढोए ढोए पैसा ससुरारी दिए खोए, तू आपन बांट लियो, अलगे हो जाओ, मना कहे बेच के दियो, जौन करो, लेकिन जौन दिया हो, वहू के अब्बे हम चाहे फोन मिला के तोरे सार से मांगब। का मांगबो? पैसवा। नगद दिहन है पैसवा? नगद नाई दिहन। ना ची बर, और यही कुल मार कपड़ा लत्ता में खर्च भवा के नगद दिहन हो ना? चोरी लगाई, बेइज्जत करवाई तुम्हें। चलो घरा। चोरी लगाई, तू चोरी पोरी ना लगाओ, हमार बात से छुट्टी हो बवाल। हमार खेत दे दियो, घर दे दियो, बस ले जाओ अपन ट्रैक्टर अपने गाड़ी में खोस लियो तू। ठीक है। हाँ। जाए थे खाए बिलांदा। खाए जात हो, पहले बाहर चलो हिसाब किताब करो। कैसे हिसाब किताब? का चिल्ला रहे हो घरा, चलो तब बताई थे। चलो बताओ। खाई न सूझा है सार का, देखो, ट्रैक्टर तोहरे नाम से है, और तू लायो है, तू देबो, जाओ का तू झेलो, हम ये सब हम ना जानी थे, हमसे ज्यादा फालतूगिरी ना करो, एका बताई दी। तब मैंने कौन हिसाब करी, वैसे चल के? वैसे चल के कौन हिसाब करो? हाँ। तो यही करो। कौन हिसाब करे के बताओ? ये बताओ पहले। का बताई? कि जब ट्रैक्टरवा काल खींच जाई, हाँ। तो कौन इज्जत रह जाई गाँव में? तब इज्जत खती का करी? जाओ बेच डारो भी कहा। सारा पैसा सार तो ससुरारी बेच दियो। जब कोई कर्जा ना आए ध्यान ससुरारी सार और बुढ़ऊ कहीं। जान पायो? बरही रहा, नाच करायन, सब दिहन लिहन जो तुसे बतायन। हाँ। हाँ, और हमार फर्ज रहा, करे के। और का दे कहीं ना? भैंस दे कहीं ना। भैंस? हाँ, कहीं ना गाभिन भैंस दिया भाई। हाँ। तो 6 महीना तो होइगा, 7 महीना। हाँ, 7-8 महीना तो होइगा। तो एक काम करो, फोनवा मिलाओ, देखो के जाने भैंसे की व्यवस्था होए तो दे दें, तो वही बेच के दे दी। का करे के? और पैसो फदिलाई जाई। अरे तब ना व्यवस्था हो भाई तब। अरे होई, जब कब, कितने दिन में कहीं ना दे दिया भाई? कहीं ना, 2-4 महीने में दे दिया। अरे यार, तो 4-5 महीना होइगा, हमरे हिसाब से तो मिले उते फोनवा। देखो ये। रहा दो, जब आप कहो तब पता कर लिया। अरे यार, काम है ये तो कहा तो जा, तू पूछो बताओ, क्या जाने दे दिए तो काम हो जाए। खेते होते मुहैया फोन थोड़ी उठाई है। अच्छा, तू मिलाओ, तब बताई। नहीं उठावत है। नहीं उठावत है? तोहरे लगे नंबर है, हमरे लगे, हम वो देखी थे, रुका रहो। हम मिलाए थे, तू रहा दियो, तू से रहा दो, फोन पकड़ का करे लगाओ तो भाई, झूठ है। फिर यार तू चिल्ला सर, फालतू अरे बात ना जाब करो। 4-6 रोज में जब पता कर लेबे कि भैया अगर दिए पहुँच हो तो अपन आई, हाँ, तो 4-6 रोज ना आए, फोनो बतवाई लेबे, कुछ जात घट जाई। लियो बतवाई लो दो बात, पूछ लियो, मिलाई था। ना उठाई है दुनिया, ना मिलाओ फोकट के। तू चुप रहो। हेलो। अरे मिलान दास बोली था कलकटवा से। हाँ भैया, और का हाल है? बढ़िया है। अरे यह बिगाड़ू कुछ बातचीत करबे रहे। देव भैया, बतवाए दी। हेलो। पाए लागी। खुश रहो भैया, और का हाल है? बढ़िया है। और? ठीक है सब। घर का हाल चाल ठीक है? हाँ, ठीक है। बिटिया ठीक ही? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। अरे मिलान दास करकच करे हैं ना? कस करकच भैया? अरे वो कहा था कि ट्रैक्टरो किस्त आवा है। हाँ। तो तगादा बाकी रहा, चार छह जगह नाई पावत हैं। हाँ। तो जौन बरई हमने चेक कराए ना, हाँ? हाँ। तो वो जौन भैंसिया दे के हो रहा, दे दियो। भैंसिया? हाँ, बेच के कहते हैं किस्तिया दे दी। हम भैया भैंसिया बेच दिहन भैया। तो हमें दे के हो रहा, बेचा किहो? अरे भैया, वो बिटिया के बियाह देखे गए ना। अच्छा। भाई का है तो वही के कुल संवर साथ मार लगा हम भैया, तू ही से मांगबे रहना हम एक आध लाख रुपया। नहीं, नहीं, तब बेच डारो, ठीक किहो। निकल जाए भैया। बेच डारो, ठीक किहो, पैसा इंतजाम करे के पड़ी ढेर। हाँ भैया, कौनो मेर 1 लाख रुपया इंतजाम कर दे तो बहुत ठीक रहा भैया। ले लिहो 1 लाख ना। चलो ठीक है भैया, दे दियो, वो तो बहुत ठीक है। अरे देब काहे ना हो? हाँ। रुक, बतवा देबे। अरे यार, तू सुनबो? हेलो। हाँ। तू निहाय नकटा आदमी है। बुढ़ऊ है, तमीज से बात किहो। चुप। का नकटा? साले नहीं कहे। मने तो चक बच्चा बतवा बे रे। हमें जौन बतवा के बतवा दियो। सात पैसे भाई देख के रहे, वो बेटाइन का तो 1 लाख की व्यवस्था कर दिया। हेलो। हाँ। तू ई बताओ, तोहरे इज्जत उज्जत है कि ना है? महारे गयन बराती, तब तू नाई खवाई पायो। ओकरे बाद जौन है, इतना पैसा लइके पूरा तगादा के वसूल के तोहरे घरे लुटाए दीस, कह रहा भाई दिया भाई, तू भाई दियत ना हो। अब तू 1 लाख उल्टे मांगत हो। भैया। तब तू कब दियबो भैया? पहुँच लागी तब दे हैं। तै चुप रहा। काहे चुप रही? भैया, भाई, मने बुढ़ऊ हमार तू अंचक पंचक बतवावे चाहे जौन। हम एक बात बताई दी। हाँ, बता। सात कायदे से या कि तो 50,000 रुपया, और नहीं तो कोनो भैंस हो तो खोलवाई दियो, नहीं तो महारे पाए पंचायत करबो, बेइज्जत करवाई देब तुम्हें। तू के हो पंचायत करे वाले? तो काहे ओकर हमरे भाई कहे तू लपेट लियो भाई? वो हमार दामाद हो, हम चाहे जौन के, तू के हो तीसरा? अरे यार, तू इतना हरामी आदमी निकलो यार, हम औकात में रहे। हम कहा? औकात में रहे। हाँ। नहीं, ये क्या बात ऐसी ना बोले अब तू। तू का करबो? बस। नहीं, हम हमारे बड़ा छोट से भुला जाब हम। रख हरामी साले। फिर हरामी कही। मोबाइलियो सारी झपट ली भाई तो। ये बताओ सारे, तै छटका रहे अपने ससुरारी बल पा का भो दिया? जब होके पहुँच लागी, तब दी, हमें विश्वास है। विश्वास उ कब्बो नाहीं दे पाई, ओका हम जानी था। नाहीं दी, तो सबर है हमें। तो सबर है तो ठीक है, तू सबर करो, हम ट्रैक्टर जाई थे बेच दिया। बेच दो ट्रैक्टर, हम रोकी थे, को बाजी रोकेन कि ना बेचो, बेच के आधा रुपया हमें दे दो, आधे क हकदार हन हम। आधा ओमा केस तहार होत है? केस ना आधा होत है? अरे साले, जब तू पहले ले चुके हो तो पंचायत होई, अगर नाहीं देबो आधा, मारपीट होई। तो फूक दिया ट्रैक्टर। इज्जतदार मनई हो, बेइज्जत कर दिया, हमरे तो कोनो इज्जत ना है। ट्रैक्टरवा तो खींच जाई ना है। हाँ। फूक दी भले जर जाए, वो सबर है हम कि जर गए ट्रैक्टर का। हाँ, फूक दियो तो हमको सबर है। तब ठीक है। लाओ फूको। तू तो सार चाहते हो फूक दियो सार, खरीद के लाए होते तो पता चलत। तो का तू अगर भर पाओ तो भरो, अगर बेचे को तो बेच के आधा में दे दो। चप्पल से मारे वाला काम करे हो, हम बेची थे, देखी थे तू आधा कैसे ले लिया तो हरामी। आधा अगर दिहा बिलान दास, अगर बिक के ट्रैक्टरवा तो लेटाई मोहम्मद मारा, मारी डारत तो है हम। सोद मकान ले मुड़वा सार। हरामी साले, ट्रैक्टर बेची हैं सार।